ए रिंकू भाई, ए, हियाँ, हियाँ, हियाँ आओ। का होए, बताओ, आइत है। नवा साल है, पार्टी वार्टी होई कुछ? होना चाहिए भाई। चलो, सोनू भाई को हेरते हैं। चलो। का करत हो? पार्टी वार्टी होई कि ना होई? नवा साल लाग है। होई का है ना यार? तो तू हियाँ मोबाइल चलावत हो, सोनू वोनू कहाँ गए? वही घरे गुन्नान बैठे हैं। काहे, का होइगा उनके? पता नहीं। चलो देखी कहाँ गुन्नान बैठे, चलो देखी। चलो। चलो हो। चलो देखी कहाँ गुन्नान बैठे हैं। कहाँ है सोनू? वाह, गए हैं, चलो देखाइत है। चलो बताओ, कहाँ बैठे हैं, टेंशन यहाँ बैठे हैं। अरे पार्टी वार्टी तो कइ डारो, नवा साल लाग यार, कम से कम। कहाँ बैठे हैं हो सोनू? या अच्छी बैठे हैं। काहे सोगान बैठे हो सोनू? का बताई यार, बहुत टेंशन होइगा। काहे? अरे बहुत यार, बहुत कोशिश कीन गा, तब्बो जवाब दे दीन, बड़े बड़े डॉक्टर का देखाएन। हाँ। तब जवाब दे दीन, अब का बताई, बतावे वाला नहीं है। अरे यार, तो होई का अगर जवाब दे दियो, कहाँ के रहा तो जवाब दे दियो, कुछ होई का है का? ये बहुत टेंशन के बात है यार, अब बाद में बताइए, बहुत। बाद में हम बताइयो, पैसा कौड़ी ना रहा का? का हो? हेलो, दवाई कराओ जाओ। दवाई? हाँ। कौन दवाई? कौन दवाई? ठीक है, और का? अरे कहा तो जवाब दीन बड़े बड़े डॉक्टर। अरे जवाब दे दीन यार, 2023 जाए वाला है। 2023 हम हुआँ पार्टी बनाए करते आए, इनका का बता, 2023 जाए वाला। तो हम का करी बताओ? तो का करो, हम तो जमीन देते है, चूल्हा देते है और माचिस देते है, हमरे तरफ से रही। जमीन देत हो? हाँ। यार, ये हमरे सबके नामे जमीन करे देत है। तोरे सबके नामे जमीन ना करी थे, बनावे के लिए, जोन पार्टी कीन जी, बनावे के लिए जमीन देते है। अच्छा, हम तोरे जानी, नामे ना करी थे। हम जानी हमरे नामे करे देत हो यार जमीन, तो यही कहा दे हैं। वह तेल लेके आई हैं और वह मसाला लेके आई हैं। तो सभे अतना लइहो तो हमरे तरफ से 10 किलो नमक। अरे 10 किलो नमक के वहाँ पड़ी रे? तू मारत का है यार? अरे तो 10 किलो नमक के वहाँ पड़ी, बनी का? हमें तेल लइहे, मसाला लइहे, हम जमीन दीते, चूल्हा माचिस दीते तो बनी का? तो बताओ जो हम ले आए और का? तुम मटन ले आयो। मटन? हाँ, मटन ले आयो। ठीक है, हम ले आइबे और का। चलो। हाँ, तो चलो, उठो, चलो, चलो सब। चलो सब व्यवस्था करो, नहीं तो। और जल्दी किहो। चलो सबे आपन आपन सामान लेके हुआँ मिलो, मिलो खेते में, ठीक है? नहरी पर। नहरी, ठीक? नहरी जो पुल ना है आपन खेत वाला, वही पुल के ठीक मिलो सबे। ठीक है, चलो उनसे आवा जाए। हाँ, चलो आपन आपन सामान ले ले आओ। जाओ तू आपन आपन सामान ले ले आओ, हम तेरी तो गोला वोला खोली थे जब तक, हाँ? चलो, चलो। अइबो ना, एक इनसे मिला, कहाँ रह गए यार? ठीक है। कहे ना कि तेल वेल लेके आओ जल्दी से, चलो हुआँ खेते में मिलो सब, पता नहीं कहाँ रह गए। सोनुओ ना देखात है। हेलो, कहाँ है यार सोनू? आओ ना यार, हियाँ सबे लेके सब सामान यार। कोई देखातो नहीं, हम लकड़ी उकड़ी सब गोलियान गोला वोला खोदे जाइत है। आओ, आओ जल्दी से, ठीक है। ये जल्दी जल्दी चलो, सबे कोई हुआँ पहुँच गए होइहैं। आए गो सबे? हाँ, आए गए। बहुत देर लगा दियो यार। लगवार सामान सबे रखो, लकड़ी उकड़ी तुराओ, मटन लिहा आवत है वो। सुनो। अरे, बाहर एक साइड रख दे, ठैना पे गोला खोदे, जो बाहर एक साइड रखो। हाँ, लकड़ी तुराओ सबे, तोली सोनू मटन लिहा आवत है, लकड़ी तुराओ। तुराओ, देखी सोनू आवत है कि ना है। अरे, कहाँ रह गए यार, वो देर होत है। हेलो, कहाँ रह गए यार? हाँ, तो लेके आओ, लेके आओ मटन जल्दी से। यहाँ सब लकड़ी उकड़ी तुरंत आएगा, सब तेल सामान सब आएगा, तेल वेल मसाला वसाला सब आएगा। आओ जल्दी आओ, लकड़ी तुरवाई थे, आओ। हाँ, आई थे यार, आई थे, पहुँच तो गए ना यार, या यार देखो यार, कहना आई थे, आई थे। ठीक, आई थे। का बात? काहे बैठो बे? आप पहुँचे हो भैया? अरे यार, हुआँ देर होइ गा रहा, ज्यादा भीड़ लाग रहा ना, 11 बजे मंडी खुलत है। हाँ। तो वही में देर होइ गा रहा। तो मटनवा लायो कि ना? हाँ, हाँ, लायन, लायन। ठीक है, रखो और यहाँ लकड़ी उकड़ी तुराओ। आओ, लकड़ी उकड़ी तुराओ। हाँ, ठीक, और सब व्यवस्था होइ गा है? हाँ, सब व्यवस्था है, बस कहे लकड़ी तूर के खाली बनावे के बस। ठीक है, और गोला ना खोदा जी, अरे का ना, ईंटा जोड़ के बना लेंगे। ए, ईंटा लेके आओ, जोड़वाओ। जाओ, ईंटा लेके आओ। जाओ, तुम ईंटा ले आओ, जोड़ो, बनाओ। दो जने ईंटा लेके आओ। जाओ, जाओ। जल्दी लेके आओ। लेव, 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 मुँह में पेल दे, लेव। मुँह में पेल दे, तो नहीं यार, वो करेगा। चूल्हा उल्हा जोड़ गया भैया? जोड़ गया भैया, मड़ई में व्यवस्था पूरा होइ गा है। सब व्यवस्था होइ गा है? हाँ, सब। तो वहाँ का चलो धोए लेके हम, तू आवा जाए। तो का धोए लाई? अरे वह मटनवा, चलो धोए लेके आवा जाए। अरे तो वो छीले के बाद धोआ जाते कि वैसे धोए गया? छीले के बाद धो, छील के ना दीसी, छील काट के ना दीसी का? काट छील का यार बक्कत हो, काट छील अरे के का? मटन लावे कह रहे हैं। वाह यार, यार देखो का मंगा रहे हो। मटन नहीं लाए हो? मटर कह रहे हो तो मटर तो लाया हन, तो बिना छीलन तू का वैसे जी धोइयो? ये देखो। ऐसे छितराई दिहो। तू का मटन लावे करन कि मटन लावे करन? मटन, मटन, मुर्गा। तब ये मटन हो? बतावे के चाही। भाग, भाग, भाग। भाग, भाग। चलो, आका चूतिया के तो मार के भगाए दिन, लड़चट्टा कहन ना कि जाओ मटन ले आओ, तो मटन ले आवा। चलो ठीक है, मटरवा लाओ, छीलो, और तीनों जने मसलवा तो लायन हो। हाँ। हाँ? हाँ। वही फ्राई करके बढ़िया खाए लीजिए, पार्टी मने से मतलब नवा साल के बस। और तू तेलवा लाया हो? हाँ, 1 लीटर हमरे पप्पा लाए रहे बरसीनी पानी चलावे खातिर, हाँ। तो आधा चलाए ना, आधा हम ले आए हैं। तो कौन तेल लेके आया हो? डीजल। डीजल लेके आया हो? अरे डीजल लेके आया हो? भाग सर, भाग, भाग। भाग, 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 भाग। चले जाओ चुप पर। सारे नहीं के। चलो उनका सारन के तो मार भगाए दिन गवा का। तुम मसाला तो लाया हो ना? हाँ, लाया है। कौन मसाला लाया हो? ये। कई पुड़िया है? छह। लाओ तो हम तो पार्टी मनाई लेन जाए और का, हम मटरवा छीला जाए। ये कौन मसाला हो? ये कमला पसंद है। ये कमला पसंद तू का लावे कहन ना? हाँ? कमला पसंद लावे कहन ना? तू रोवत हो, रोवत हो, ना भाग जा, रोवत हो। हाँ? भाग जा। कौनो ना है, सब मनो भाग गया। लाओ मटरवे चबाए लिया और का। कौनो ना है, गया सब। मनो देखात ना है, सब मनो गया। चबाए ले भाली हाल भाग। या देखो, हम्मे हुक्का मार भगा दिए, खात हो। लाओ यार, हमार मटन लाओ। हो, ई कप्पी का मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब करो।